जल्दी जल्दी छीट भाई, ना बड़का भैया आ जइहैं, मना कर देंगे। तुम कहाँ हमार पूरा बोअत है। भैया, अगर खतम होइ गई हो तो और ले लीहे। हाँ, नाही अबे बाटे। ओ भैया। हाँ, अबे बाटे। चलो ठीक है। जल्दी जल्दी जा देखा और तसल्ली तू छिटवा, ना भैया आई। अरे यार, हमरे कहाँ छीटे ही आवत? बेटी चोद, तोका केतना कही, समझ ना आया तोरे। जल्दी जा जल्दी। हमरे कबो छीटे ना आई कौनो जिंदगी में भाई, का आई है। सीखबा तबही त लल्ला। बाद में सीखे जाए दे, आज खेती कैले फरुई ना करे। ए, ए, भैया। कहाँ, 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 कहाँ? कहाँ भैया? कहाँ खेतवा, खेतवा कहाँ? हाँ? अरे, मतलब कहाँ छिटता भाई ये तू? हाँ? छीटी न राजू। अरे भैया, तोहार ऊपर बाटे मेरे भैया, तब छीटे। तोहार वहाँ रहत है, तू बाहर रहत है ना, तो मैं दोस्त है। नहीं, नहीं भैया, अब हम देखा अपन खेती करब, ठीक बा? भैया, और का? तू गाँव का करे, हाँ, हमरे साथे पूरा गाँव बाटे, समाज बाहरे रहे तो पंचायत बुलावा। हाँ, कहा? अबे, जब तू यहीं ना रहत है, बाहरे रहत है, कम से कम हमारे बोल। नहीं, नहीं, गलत बात है, हटा, हटा, छोड़, हट जा, हट जा। ए, यार, छोटका भाई समझा ले, मार दे मेरे भाई, ये दगड़ टेरिया था। ज्यादा बोले इनसे। भाई, बंद करा। बंद करा। नहीं, नहीं, नहीं बोल, बिना बात कसम नहीं बोल बा। हमार जगह है। नहीं, ना पाए, नेपाल बुलाओ, बंद करा, बंद करा। नेपाल बुलाओ, बुलाओ, नेपाल बुलाओ। पंचायत बैठे, ना बोले। कितना हिम्मत लगाओ तुम। चल, चल, आप इनका हरक ले, इनका हरक ले, ना, का हरक ले, छोड़, मार दे तोरे। नहीं, बंद कर। बंद करा, ये बंद करा। बंद करा, बंद करा, बंद करा। मारा, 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 मारा इनके। मारा इनके। मारा, मारा। एक पकड़, पकड़, पकड़ ले। भाई, भाग गया। भाई, भाग गया तो बहुत मारा। आज ना बोए। आज ना बोए। हाँ। भाई, भाग गया। हाँ, पंचायत देखा था। पंचायत होए यार। भाई, भाग गया। पंचायत होए। भाई, भाग चलो, बहुत मारा। हट, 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 अब महू आ गए, आ गए, आ गए, आ गए रे, आ गए, आ गए, महू आ गए। काहे मारता था? हाँ, बुलावत है यार, नहीं बात। बुलावा? ठीक है, अरे रुक, ठीक, रुक, सरवा। पंचायत बुलाई जाए। ठीक। नेपाल आई। हाँ। काहे नेपाल बुलाओ, चाहे नेपाल आ जाए। नेपाल बुला लिए। ठीक है भाई, ठीक है। फैसला होए। नहीं, सही है। अरे बुला लिए, नेपाल देखो, हाँ, नेपाल बुला लिए, नेपाल आवत है। बुला लिए भाई। बाहर कसम से गर्मी बहुत भयंकर है अंदर। अरे गर्मी न हो, घूस माठा पियो देख। भाई, बहुत मार ना भाई, गोली मार दे इनका। नेपाल बुलाए, कुल फाड़ गया। पास कट्टा बाटे। कट्टा बा? हाँ, AK-47। हाँ? कोनो बात ना, मराई जाबा भाई, देखा, कुछ ना, देखा, झगड़ा नहीं किया, नेपाल वाला है, नेपाल जाए। नेपाल भाई, ठीक बा? नेपाल आवत ना, कट्टा गोली का बात करता है। नेपाल आ जाए, झगड़ा ना करे। मोबाइल ले आका? नेपाल आ जाए। अरे जी, नेपाल नंबर लगा लिए तुम तो। हाँ। बात हो पा नंबर बा? नंबर मेरे पास का है, तुझे बुलाया यार नेपाल, हम कहूँ गए क्या नेपाल? बुलावत है। हेलो, तोर नंबर बंद आवत हन करबे। चला, कुछ देर बाद देखत हई हम, ठीक बा? लगावत है फोन। हेलो, हाँ भाई, ठीक बा, आवा, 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 झगड़ा करते नहीं है, ठीक बा। झगड़ा भाई तुझसे करता, कम से करते हैं। कुछ ना भाई, आवत है। ए, कट कर भाई। कहो, आज ये क्लाइंट फोन आ रहा है। टाइम 2:30 है, मैम सर है, आप पता नहीं झगड़ा के बात है। चला देखा तो जैसे हो, वैसे कहीं नहीं हो जाए। अरे, दोनों जने से अगर कुछ लग गया, सही गया। हाँ, हाँ? टाइम पे। हाँ, हाँ, ले ले, चला, चला, आओ, चलिए देखिए। तो ये चला आई गए, ले। हाँ। प्रणाम भैया। कहो, खेतवा कहाँ बा? अरे, खेतवा ही समझ वाला है। अरे, ये है, मेरे दोनों बड़का भाई है ना, हाँ। थोड़ा मेंटली टाइट है। हाँ। वो रहत रहन बाहर, हाँ। जब हमसे बोर जोतत रहे, हाँ। जब तक यहाँ जोतत रहे, जब तक उसे बाहर रहन, कमात रहन पैसे, फैक्ट्री चालू रहे, तब तक कहन तुसे जोतब। केकरे नाम से खेतवा बा? खेतवा देखो, बाबू नाम से। बाबू नाम से। अब कई भाई है तुसे? हाँ? कई भाई है? भाई है। दुई भाई है, हाँ? ठीक है। ठीक ही है। ये चाचा के लड़के हैं। अच्छा। अच्छा। एको भाई कहाँ पर? हैं? एको भाई एको भाई तो नहीं है। आई बाटेन? हाँ। बाटेन लगा? बाटेन आई है ना, फैक्ट्री बंद हो गई ना, तो आई है ना, कागन मौचा है। बुलावन मैंने पवाई दिया। हाँ। पवाई दी। पवाई दे, तो खा नहीं। बोल दे तोरे ओरी से। ठीक बा, हम तो कहा कि आप लोग ले लेंगे, लेकिन देखो, हमारे थोड़ा ध्यान देंगे, काहे कि जान से बात कर लिया, सब बात कर देंगे उनका। तब वो बताया नाहीं माल पानी के। माल पानी देखो, जो मिले, हम दे देते। चला ठीक बा, चला अपन खेत देखावा, अपने छोटका भाइयों के लिया के आवा। अरे वो गए हैं राजू, आई हैं। लिया बुलावे वाला देखे तो जाए वो नहीं, फोन करा। जाए वाला नहीं बुलावे। फोन करा, फोन करा। फोन का लगाए, नंबर बाटे। ठीक है, ठीक भाई, चला बतिया ले जाए। हाँ, अरे लेखपाल खान। अरे साहब नमस्ते। साहब नमस्ते। साहब चला खेतवा देख ले, हमार से नपा दे, हमार से। चला देख ले। जबरदस्ती बतियाते हैं हमें। अरे के आए हो? जबरदस्ती भाई, साहब नपा जाए तो ठीक है, झंझट छूट जाए। चला, होए। देखा? चला। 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 पता साहब मेड़ भाई, ये आए, ये नपाए ही थे। यही से। अच्छा। ये नपाए, ये मेड़ है। चला। मेड़ मा काम साहब, यहाँ देखा, पहले इधर देखा। यार बात। अब तू घर बनाइ लिया है, तो का करी भाई, अरे, नपाओ ना। घर थोड़ी देखा, हाँ। इधर देखिए ना, आधा आधा उतने। हाँ यार, तो घर बनाया भाई, तुम काट ले भाई। शांत रहा। बड़ा लफड़ा बाटे। अरे, माल पानी मिल जाए तो बड़का बेटा हम कह दी भाई। हाँ, हाँ। हाँ? अरे छोट, जे ज्यादा माल दे, वही के नाम ज्यादा कह दी। छोटका जो ज्यादा लाचार दिखा दे यार। अरे लाचार पूरा राजू आजकल ये, ए, पहले अपनी बात निकाल पहले तय। हाँ, ला, कैमरा, यार, कैमरा चला तो नौटंकी फैसल। कहो, जैसे दोनों भैया आपस में झगड़ा किए हैं, जेकरे ओरी ज्यादा माल मिले, उन्हीं के नाम कह दिए जाई। और का? हाँ? पहले हमसे पूछ ले, उनकर बाबू केकरे नाम खेतवा कह रहे हैं, करे। अरे, एक वो छोटका भाई बहुत लाचार बाटे, हमसे तोसे लाचार का मतलब, पैसा पैसा से मतलब, पैसा से लेके नाम कह दे माल मिले, बस। जेकरे ओरी चला। चला। सही है? चला। चला, ठीक बा, चल। आओ, आओ भैया, कहाँ गया? का हो? कहाँ गया? चला, चला। बतावा। साहब, बंटवा दे, बस मैं जानी थे। चला। चला, बंटवा दे भाई। तो इधर आवा। अरे, कुछ खर्चा उर्चा दे दे। आज 1 लाख रुपये दे दे। 1 लाख में राजू, इधर कुछ ना होए राजू। अगर ज्यादा थोड़ा दे, बढ़ाई दे, 2-4 लाख। 1,10,000 देता है। हाँ, हाँ, ठीक भाई, ठीक भाई। चला, ठीक बा हो, देखा करी। बंटवाए दे, 1,10,000 दे भाई। एक एक जने के 1-1 लाख 10-10 हजार दे भाई। चला, ठीक बा। ठीक बा? चला, ठीक, ठीक। चला, ठीक, बंटवाए दे। चला। ठीक है, साहब कहन बंटवावे के बात है। बंटवाए के बात, बात सही। बंटवाए देते ही। साहब, हमारे से कुछ रहा, चला आपन अकेले थोड़ा बात के लिए। जाओ, जा कर, जा, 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 दोनों जन कर जा। यहाँ जल्दी। बोला। आज रे कुछ ले, लेकिन हमरे ओर ये कह देते ना आप। राजू, कितना देबा खर्चा उर्चा में? 1.5 लाख ले लेबे। 1.5 लाख? हाँ। कुछ बढ़ा दे राजू। अरे साहेब, बहुत लाचार आदमी है। 1.5 लाख कैसे जान, किसान आदमी कहाँ से करे? घूसखोरी ना खाइत हो। चला अच्छा, तोहार बात, बहुत गरीब आ, देखत ही है, लाचार आ। 1,60,000 दे दे। हमें 1 लाख, 1 लाख हमें जौन साथी है ना, दे दे। अरे साहब, ठीक बा? अरे 1.5 लाख कैसे करे? अरे चला, दे दे। चला। चला तोरे नाम। 1,55,000। टेंशन मत ले। चला ठीक है। चला हो। का कहा था? चला हो, साहब उसे मान गया। साहब, बात ऐसे, बात है, घर पहले साहब इनके बात उतना छोट ना पाए ना, इतना ना पाए। हाँ, हाँ, घर बा, ये सही है। नहीं, घर तो ऐसे एक नाप देते हैं ना, तू फिर अलग अपन खेत बना लिए, घर अलग बना ले जा। ठीक, ठीक, नपा दे साहब। जाओ। ठीक है। कड़ियो बाहर, कड़ियो, कड़ियो लेता हो। बस साहब लेके आओ, लेके आओ। लेके आओ, लेके आओ। क्या किस तरह देबे, खेत में नाम करवाई देंगे। चला, ठीक है, ठीक है, हाँ। वही पैसा ज्यादा पैसे तुम्हें देबे। ठीक, ठीक, ठीक बा? ठीक, ठीक। पढ़ा कर चला, ना बाबू, इधर से, इधर से लगाओ। घरा केकरे में बना? घरा साहब उनकरे में बना बाटे। मतलब वो अपन हिस्से बने, अपन हिस्से बने। लेते हैं ना। हाँ, साहब, मेरे हिस्से में लेते हैं। ठीक है, ठीक, ठीक है। देवर का लगाओ तब पहले घर ना पाओ, हमरा घर बना बाटे। नहीं, नहीं, नहीं। जहाँ बात होई बा, हम वही वहाँ पाओ। ठीक है साहब, ठीक, ठीक, ठीक। साहब, इतना ना पे। नहीं, नहीं, ऐसे ना पे। भाई साहब, इतना ना पे। अब एको बीघा तो ना देब, एको बीघा न देब। अब का गुस्सा तात गए, अब तो साहब मान ले हैं, अब तो बहुत राजी है भाई। एको बीघा न देब। घर तो अपने बने ले हैं यहाँ। अरे तो घर अपने बनाए हैं, बाबू को बनवाए रहे हैं। अरे तो आधा हम ले बाद में तब। हैं? आधा ले। कैसे लेबे? चलो, नहीं, और का? हटा, हटा। मुंबई वाले ले बात देबे? रुको, झगड़ा जिन करा, झगड़ा जिन करा, शांत करा। काहे ना देबे? शांत करा। वहाँ आधा ले, तो आधा दे। चला, खेत नापा, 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 नापा। अरे यार, खेत वाले हिस्सों में तो बात और घर है। खड़ा, खड़ा नापा, खड़ा, खड़ा, उल्टा काहे नापा, नापा, खड़ा, खड़ा नापा। ये सोचे। चला। नापा। चला। रुका रहा, रुका रहा, रुका रहा, बढ़ा ले बस, रुका रहा। भाई, देखे रहा, देखे रहा, देखे रहा, देखे रहा। देखे रहा। अब आगे चला। देखे रहा भाई, ये 4 अंगुल बढ़ा चला जा, देखा आगे, भाई, हाँ भाई, ये देखे रहा। बस इतना होइ गया। हाँ साहब, ना माना, ना माना, ना माना, नहीं। साहब, देख। और करा, और करा। अरे, तोहरा ऐसे कहे चले? अरे। यम्मन हमार देखा भाई, जबरदस्ती में नहीं बतला। अरे, ये लेके आओ, ये लेके आओ। का लेके आओ? ये आगे ना लेके आओ। हाँ, हाँ, लेके आओ। ये झगड़ा जिन करा ना। आए राजू, तुझसे झगड़ा करी, ए, आई है। ए। हाँ? चलो, ठीक है। ये गरमात, गरमात का होइगा? मारे नहीं यार, ये हमको बकचोद समझे, हाँ? हो गया ना? अब भाई ये देखा है, अब भाई ये देखा है, हाँ, नापा। अबे पहले वहाँ तक नाप, वहाँ तक के बाद बेर बेर नपाए। भाई, ये सही है भाई, वहाँ तक कैसे नपाए भाई? नापा, 3-3 हो जाए, दोनों जन। हमसे परदेस रहे तो अपने मर्जी जोतत बोत है न, मेड़वा छाट ले हम सब। बोले ना, कहे जाए दिए। चला। जाए दिए। आप एक फिर पिछड़ा लेना। सही करा। जात बड़का बाबू खेता है, मिलजुल के अपन काई जाए ना, देखा देखा तो मेड़वा ज्यादा के काट लेन हो, देखा। हाँ, बहुत छोट है। बस चला, वो ठीक बा। कोई घोष साहब, अभी से झगड़ा जारी है भाई। आधा इधर तू रहा, उधर वो रहा, ठीक बा? ठीक बा। उधर इतना तू रह जा। ठीक है साहब, ठीक है। जा, जा। चला, आवा, आधा कर। चला। आधा, आधा नापे आवा। आधा ही पोई, चला। आधा ही पोई ना। अरे, ऐसे कैसे अंदाजुई मारता साहब? भाई, चला। चला, इधर आधा ओहर नहीं, आधा इधर। देखा, ये यह चीज है, देख लिया खूब हो। कहो, देखा है हमार कहो यार, देखा भाई, बढ़ाए लेकिन का हमें कम लागत है। लेके करवाए, एकदम बराबर नापे है भाई, माना चाहे ना है। ले ले 1 लाख। भैया, देखा, ये नपाउल होत भैया, देख, ये यह चीज है यार। देख भाई, ये यह है और ये तीन उठा। दुनहु जने के हमसे चूतिए बने गया। छोटके लड़कवा से 1,20,000 लेहे, बड़के लड़कवा से 1,80,000 लेहे। वो हम कहाँ के 2 लाख देते हैं ना? अरे चला, ले लेते हैं। और हमरे तोहरे मालूम बा कि एकर कितना बाटा, इनका से अनपढ़ आदमी ये हैं, जनता ना, इसे कुछ जनते ना है। चला, चला। अनपढ़ है, इनका से जवन हम तू कहब वही करी। चला। पैसा ला, चला, चला। निकल ना, जाने पे ही बहुत मार खा हमसे। चला, ठीक। चला हो। चला हो, तुसे संतुष्ट है? नहीं साहब, ना, तुम्हारा कम लागत साहब, कम लागत नहीं राजू, तो ये देखा पेपर है, तो से सामने नापे राजू, सब सही बा। साहब, तो हमरा कम बात है। नहीं, कम ना, दोनों जने बराबर बा। चल, ठीक बा, हमसे चल भाई, सही है। लेट होता है, और कतौ देख। और कतौ हमसे ले बाटी, चल, ठीक बा? चला, और झगड़ा झंडा जिन करे, यहीं से बाउंड्री अपन से ले जा, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। ठीक बा हो। ठीक बा। चल। ऐसे वो बताया। ठीक, ठीक। चल साहब, नमस्ते। प्रणाम, नमस्ते। साहब, प्रणाम। प्रणाम। कहीं रोए है का राजू? प्रणाम का भाई। चलो, हम ये भैया। हाँ, वो तो बार, बार, बार। हाँ, ठीक बा। ठीक। वही लगवा गया साहब। ठीक बा। हाँ। पहले क्या बताओ, घरे कोर ले आ, क्या ले आ? यहाँ ले भैया। हाँ? यहाँ। हाँ, ठीक है। ठीक है। यहाँ, यहाँ तू जहाँ देखता है ना, हाँ। आओ मेड़ तक, पेड़ अपने में बाटे हो।